सभवा मा बैठी ही सासू त बउहर से अरज करैं, बउहर से अरज करैं हो। सभवा मा बैठी ही सासू त बउहर से अरज करैं हो। बउहर आंगन मा बैठी गोतिनिया निहुरे पैया लागौ, निहुरे पैया लागौ हो। निहुरे पैया लागौ, निहुरे पैया लागौ हो। एक तौ मोर भारी बै चुनरिया, दूसरे लम्मा घूंघट, दूसरे लम्मा घूंघट हो सासू, तीसरे में गोदी में लालनवा, हम कैसे पैया लागी, हम कैसे पैया लागिनी हो। छोड़ दिहु भारी चुनरिया, ऊपर करो घूंघट, ऊपर करो घूंघट हो। बउहर लालन उलारौ पालनवा, निहुरे पैया लागौ, निहुरे पैया लागौ हो। एक तौ मैं धन से धनवैतिन तौ पूत से पुतवैतिन, तौ पूत से पुतवैतिन हो सासू, हमें हई पिया के दुलारी, तुही पौआ लागौ, तुही पैया लागौ हो। हमरी धना से धनवैतिन तौ पूता से पुतवैतिन हो, बउहर हमरे नी बेटा के दुलारी, निहुरे पैया लागौ, निहुरे पैया लागौ हो। ए झिनकी, झिनकी, हियाँ आओ बहिनी, तनी सुन ले हमरो बतिया का हम कहित हन। तोरे तो तनको कनवा मा गुजते नहीं है कि महतरिया कुछ कहती है। का हुआ माई, कुछ कहियो है? दिना भर तू पकर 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 लगाए रहती है। का तोहर तबियत खराब होइ गई है? हैं? तो चलो अस्पताल में भर्ती करवाए देई। अरे नाही हमार बच्चा, ऐसन कौनो बतिया है तो नाही, लेकिन हमरे लगा तू बैठो, हम बताए दी तुम्हें, समझाए देई कि गरीबे घर के बिटिया कैसन रहत हिन, कैसन नाही रहत ही। कम से कम तोहार बाबू भैया गइन है, बियाह तय कइ दिहिन है, तो अमीरे घर में बियाह किहिन है, लड़का कैसन मिलत है, शुद्ध चिक्कन है, नीमन है कि नाई है, तो यह कुल हमें समझावे बुझावे के है बच्चा। आओ बैठो हमरे लंगिया। ए माई, जब हम कहेन रहा कि अबहीं ले हम पढ़ाई करब, पढ़ाई करब, त तू काहे खातिर हमार बियाह तय करवाए दिहे हयू? अब लड़का गोरहर है कि करिया है, घर दुआर चिक्कन मुक्कन है कि नाई है, तू अपने मने काहे हमार बियाह तय करवायू हमसे बगैर पूछे? अच्छा बच्चा झिनका, ज्यादा सोचा समझा ना, आओ बैठो यहरी, तो ओकरे बाद में जवन होई तवन हम पूरी बात बताए देबे तुम्हें। बताओ माई, बताओ, जतनी बात है पूरी बात हमें बताए दिहो, ओकरे बाद में तो फिर हमरे समझ में आई, तब हम बियाह करब वह लड़का से, नहीं हम बियाह नहीं करबै, भले हम कुंवारे रह जाबै, इतना जान लिहू। बच्चा देखो, तोहार बाबू भैया गइन है बियाह जहाँ, जौने घर में, वह घर में इतनी सुंदर झोपड़ी बनी है कि देखबे लालच लागत है। तो तू झोपड़ी निहार निहारे अपन घर देख लिहौ, समझियो? आई पढ़ाई लिखाई के चक्कर में ना बाझो, पढ़ाई लिखाई कई के, के कवन हुद्दी कमाई है और जवन हुद्दी कमाई लेबू, समझियो? अपन घर बसावे खातिर कोशिश कराओ। लेकिन माई, तू जैसने कहत हियो, वैसने हम बियाह कैसे कैली? आँय, हम इतना पढ़ी लिखी हन, इतना सोचन है पुलिस बन जाबै, तो बड़ा आदमी घर में बियाह करबै, तो तू गरीबे घर में हमार बियाह करवाए देबो? आँय, वही झोपड़ी बैठ के निहारी। बताओ, वही लायक के हम रहेन? बड़की दीदी के बियाहवा करवाई तो चार महला बनवाया है उनके दुल्हा, और हमरे झोपड़ी मिले। अगर छत पर जाए के मन कहे तो का अंगना में खटिया बिछाई के बैठ जाई? हे बच्चा, देखो, करम किस्मत के बात है। उनके चार महला के किस्मत रहा तो वह चार महला पाइन है, तोहरे किस्मतिया में झोपड़िया लिखा है बच्चा, तो सूर्य मन करो, समझियो? बच्चा देखो, पढ़ाई लिखाई जाती हू स्कूले में, लेकिन तनी ध्यान से रहो, बच के रहो। लड़का कहूँ चोरी चुप्पे में तुम्हें निहारे खातिर ना आवे स्कूली में, बगिया में जाती है फूल तूरे, तो तनी बच के रहो। कौनो लड़के तुमसे रिपोर्ट पूछे लगी है, अगर पूछी है रपट, तो बढ़िया रपट बतायो कि लड़कियां पढ़ी लिखी मॉडल है, समझियो? ई नाई कि घिच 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 करे लागी वही मा। ठीक है माई, जैसन तोहार इच्छा है वैसने ठीक है, और काव कही हम। ए माई, अब टइमिया होई गवा है, जाई फुलवा तूरी लाई बगियावा मा। और जाओ तब तक तू नैहर चार ठू पूड़ी बनवाए के, ओकरे बाद ना हमार टिफिनिया धई दियो। ठीक है बेटी, ठीक है, तू जाओ, जा बगिया मा जल्दी फूल तूर के लायो, देरी ना किहो। हाय रे किस्मत, केतनी धोखा मिलत है। देखो ले हाल, हम तो पढ़ाई लिखाई के तैयारी करत रहन, ओकरे बाद में माई हमार बियाह तय कई के बैठिन है। का ये भोले बाबा, तोहरे अखियां में पट्टी बान्हि गई है, नहीं देखाती है? अरे बहिनी झिनका, ई कहाँ चली हुआ है हो? ए दीदी, मंदिरिया में पूजा करे खातिर आयन रहा फूल लोढ़े, तो ऐसे कुछ सोचे लागेन अपने जिंदगिया के बारे में। सुनन है माई हमार कौनो गरीबे घर में बियाह तय कइ दीहिन है, पता नहीं कौन मेर के कदर करत हैं, उन्हरे कौन मेर के नाई करत हैं। काव कइ लेबे वह में, हैं? माई के लगे रहा तो कुछ सहारा रहे, दूसरे के माई के लगे जा तो कौन सहारा है? यही कुल सोचित हन। माई हमरे बताइन है कि देखो तनी बच के रहे, लुका छुपी कई के रहो, कहूँ लड़िका चुप्पे चोरी में आवे देखे ना, यही के नाता बहुत बचाव कई के चलित हन दीदी। ए बउरही भई, अरे दादा, ऐसे हमरे एक जने करत रहे, जात रहे स्कूलवा में पढ़े, पिछवा पिछवा, पिछवा पिछवा जाई कदमवा धरत रहे, तई कदमवा पे चलत रहे, लेकिन इतना खुल के नाई बताइन ना कि बसंती हम तोहर ही आशिक, तोहर ही प्रेमी, तोहर ही सजना हुई। लेकिन जब बियाहवा होई गए, समनवा परन, तब देखेन के हम कहन, "हाय रे बप्पा, तू हमरे ही पिछवा घूमत रहे हो और केहू दूसर नाई तुहे लोभान रहा।" ऐसन पागल पथी नाई करे के चाही, समझियो? जाओ अपने घरे पढ़ाई लिखाई करो, ओकरे बाद ना पूजा पाठ करके जाओ स्कूली में। फिर देखा जाई, जब पुलिस के नौकरी पाए जाबो तो सभे भुलाए जइहैं, ना मर्दा, ना मेहरारुआ, ना माई, ना दादा। बहिनी के बात ना झिनका, इतना सोचो ना, मने देखो सोचत सोचत के झुराई के कंडा होई गई हैं। लेकिन दीदी, हमरे माई का तो समझ में आवे के चाही कि अभी बिटिया हमार ले पढ़त है, तो कैसे इतने जल्दी में हम ओकर बियाह कइ देई? हैं? हमहू से एक जबान पूछे के चाही कि नाई पूछे के चाही? तू ही दियो जवाब दीदी, तू ही दियो। अरे झिनका ना, तोहरे घर का मैटर है, ओमे तीसरा कवन टांग अड़ाई दादा, नहीं तो उहो चार ठो गारी पाई। अब काव करिहैं, हैं? अब तो हम ऐसन गरीबे घर में बियाह नाई करब। अगर हमार माई कह दिहिन, तो वनही चली जइहैं वह घर में, हम नाई जाबै, समझियो? बहुत हमें तंग कई दिहे हैं। तेज दीहब हीरा मोती सब रे गहनवा, सजनवा कैसे, सजनवा कैसे तेजब रे छोटी ननदी, सजनवा कैसे तेजब रे छोटी ननदी। तेज दीहब हीरा मोती सब रे गहनवा, बलमुआ कैसे, बलमुआ कैसे तेजब रे छोटी बहिनी, सजनवा कैसे तेजब रे छोटी बहिनी। अरे मैडम, ई पपटाहे काका के घर हुए? कोई काम है क्या? हे मैडम, अरे बहुत जरूरी, बहुत स्पेशल काम है, बहुत स्पेशल काम है। हम तुहसे अब काउ कही, काउ जान पइबो हमरे घर के मैटर मा। कवन काम है, बताओ तो सही, हमहू जानी कि हाँ, कवने काम से तू निकरे हो पपटाहे बाबा के घरे। अरे मैडम, जानती हूँ नहीं, हमार माई बाबू पपटाहे के बिटियावा से बियाह तय कइ दिहिन है, तो वह आयन है, हम यही डबरवा मा देखा है, कहत सुनेन है इंस्पेक्टर बन गई है, तो ओकर नौकरी लाग गवा है, तो वही डबरवा मा रहत है। तो बताओ आखिर कौने जगह रहत है, कैसन है, चिक्कन मुक्कन है लड़किया? अच्छा तो ई बताओ कि वह लड़किया के नमवा काउ है हो, जवन तू वह लड़किया से भेटाए चल दिहो है? अरे साहेब, नमवा तो याद करे परी दादा। नमवा लागत है हम जेबिया मा धई के घर में धई आयन है। ई कवन बात हुए कि तू नाम जेबी मा रख के चलत हौ, हैं? तू पहिरे हौ 63, ओकरे बाद ना बुशर्ट पहिने रहा, वही बुशर्ट में उनके नाव धई के चला आयो है। याद करो, जल्दी याद करो। ए साहेब, अरे झिनका नाव है, झिनका। हाँ, रहत तो ही, लेकिन गई है ड्यूटी पर। वही जंगलवा मा एक ठो शिकार करे खातिर, तो यहीं तू 10 मिनट बैठा, ओकरे बाद मा हमें झिनका से भेंट करवा देइत हम तोहार। वनकै आशिक प्रेमी हुआ ना? अरे मैडम, वनकै आशिक प्रेमी नाई, वनकै हुए वाला पति हुई, पति। अच्छा तो ई बताओ, तू झिनका से शादी करे जात हो, तोहरे केतना खेत बारी है, घर द्वार बना है बढ़िया से? मैडम देख लियो, घर द्वार तो नाई बना है बढ़िया, लेकिन वन्हे एतना बढ़िया ससुरार देवाई देबै, एतना बढ़िया ससुरार देवाई देबै कि वह सात जनम का, जनम जनम तक सोचिहैं कि अइसन ससुरार सबका मिले। लेकिन मैडम, एतना गरीबौ नाई हन, जेतना आप लोग सोचा जाती है। का हम यह तिसटिया कछिया पहिर के आयन है, यही नाता कहत है यू? नहीं, नहीं, अइसन कउनो बात नहीं है। अब छुट्टी होए के टाइम होइ गवा, ओकरे बाद ना जाओ अपने घरे। देख लियो मैडम, बगैर हम झिनका से भेटाए लिहे, यहाँ से एक कदम नाई जाइबे, समझियो? जब भेटाए लेबे, तब जाबे। आखिर कहाँ हम जाई पता लगावे, झिनका हमार कहाँ लुकाई गई ही? हम आयन रहा वन्हे आने कि चलो हमरे घर मा रहो, अब वह लुकाई गई। अरे, ई तोहार काव नाव है हो? हैं? बड़ी सुंदर चिक्कन देखाती है। काव नउआ है? हमार झिनका नाव है, झिनका। काहे, कउनो काम है का हमसे? तो बताओ साफ साफ। देख लियो झिनका, हम तोहार मरद हुई, तोहार मरद, समझियो? अब चलो अपने घर मा, यहाँ नाई बर्दाश्त है, नाई हम रह पाइत हन तोहरे बगैर। लेकिन हम अबहीं ड्यूटी पायन है, तब कैसे हम घर मा चली? आय, जवन मेर के तू बात करती हौ। जो कुछ हुए, चलो घर मा महकी दूरबीन लगवाए देबे, वहीं से तू आपन ड्यूटी करेव, समझियो? और हमें पैसा के जरूरत नाई है, करोड़ों करोड़ों के बारिश हुअत है घरा मा। ठीक है, तब चलो और काव। हाय रे हमार दैया, हमार तो करेजवा फूली के एकदम गरगज होइगा। आय, देखो केतनी सुंदर, केतनी चिक्कन पतोह लइके आए है हमार बेटवा। आय रे हमार दादा, आओ बैठो, आओ बैठो। अरे माई, पहिले अपने पतोहिया के आरती उतारो, ओकरे बाद न घर मा लइके चलो, खाना पानी कुछ बर व्यवस्था करो। अरे बच्चा, काव कही, कुल सामान हम इकट्ठा करवायन है, एक जगह लाइके रखवाए दिहन है, ओकरे बाद में कहन है कि यहीं हमार पतोह आइके बैठी। ये हमार मम्मी है, गोड़ धइ लियो। गोड़ धरी थन बूढ़ा, खुश रहो हमार बच्चा, खुश रहो। अरे बहिनी, घरा दुआरवा कैसन है? हैं? कहेन रहा कि तनी गरीब है, लेकिन दिला के बहुत अमीर है। अमीर ससुरार पाई जाबो दिलवाला, तो वैसने दिलवाला पाइब है ससुरार। देख लियो कैसन खूँटा घतिन सास तोहार खड़ी है, हैं? बताओ। हे समधी, देखो, बिटिया तोहार लायन है, लेकिन वन्हे हम कउनो बाती पर तनिको दुख नाय आवे देबै, ना तनिको आँच लागे देबै, समझेव? आखिर तोहार बिटिया हुए, तो हमार बिटिया नाई हुए? बताओ। ए समधिन, यह कुल तो सोच के हम कहन कि नाई है, अपन लाओ लतन मुकन बियाह करवाए दे जाए, अपने घर मा हँसी खुशी से रहे करे खाए। आय, अरे गरीबे सही, लेकिन दिला नाई ना गरीब है, दिला तो अमीरे है। हैं, बताओ, भले ससुररिया अमीर है। देखो समधी, यनके नैहर गरीब रहा, अमीर रहा, तो अमीर रहा, लेकिन ससुरार गरीब है। एक बात तू ध्यान में रख्यो, समझ्यो? लेकिन खवावे पहिनावे में हम कउनो कमी नाय राखब, ना कउनो शिकायत करब। बिटिया तोहार हुए, अगर तोहार मन कही तो छोड़ के जायो, और नहीं तो संगे साथे लिया ले जायो। लेकिन पापा, हम यहाँ कैसे रहबे? एतना मच्छर लागत है, एतना गर्मी होत है, कहाँ एसी कूलर के सामने पर रहत रहन, कहाँ बेना डोलाए के कैसे रह पाइब? या बिटिया, धीरे धीरे, धीरे धीरे कुल आदत पड़ जाई, समझियो? और एसी कूलर के सामने रहबो तो तबीयत खराब होइ जाई। जाओ, जाए के अपन खाई का पानी के इंतजामी करो।